हम नौकरी भी करें, आपको खिलाएं भी, कमा करके लेके आए, और तुम ये भी नहीं कर सकते? अरे यार भैया रे, तुम्हीं से बताओ, कहाँ गए? नहीं, पूरा मजबूर कर के है भाई। ये प्राइमरी स्कूल के बच्चे भी मेरा दिमाग खराब कर देते हैं, एकदम से पागल कर देते हैं। और उधर मेरे हस्बैंड भी हैं, काम तो कुछ करते नहीं हैं, चल रहे हैं, देख रहे हैं कुछ काम किए हैं कि नहीं, उनसे भी बहुत ज्यादा दिमाग खराब हो गया है। कुछ समझ में नहीं आता क्या करें क्या ना करें। ऐसा लग रहा है कि यहाँ से मैं ट्रांसफर करवा लूँ, कहीं और जॉब लग जाए मेरी तो ठीक रहे। ये देखो, अभी तो सारा काम पड़ा है, पता नहीं कहाँ पे है। आज इनको बताते हैं। ये देखो, यहाँ पे तो ताला लगा के पता नहीं कहाँ चले गए हैं। इस दरवाजे में ताला लगा है, ये खुला है। अब आज अगर मिल जाएंगे ना, तो या तो वही रहेंगे घर में या तो हम रहेंगे, नहीं तो इनकी अच्छी तरह से कुटाई करेंगे हम। एकदम से पागल कर दिए हैं हमें, घर का कोई काम भी नहीं किए, एकदम से दिमाग पागल कर देते हैं, पता नहीं कहाँ रहते हैं। बस खा लें, इनको हम जो जॉब भी करें, इनको ला के खिलाएं भी, बस ऐसे लेटे रहेंगे। आज इनकी तोड़ाई करेंगे हम। चाची जी। हाँ, हाँ। आप हमारे हस्बैंड को देखी थी कहीं पे? हाँ, यही ओरिया गएन, दो चार ठे लौंडा रहे हैं, उन्होंने सथवा गए हैं, बरबरात रहे, पता न का बोलत रहे। किसको बोल रहे थे? शायद बोलत रहे हैं ना, आप ही। इतना दिमाग पागल कर दिए हैं। अब आज वो मुझे नहीं बोलेंगे, आज मैं उन्हें बोलूंगी, घर पे आ जाएं बस। ठीक है, जा देख। हाँ, चलो ठीक है, जाओ फिर, देखते हैं इनको आज। मारे मूड तो खराब कर दिया यार। का भा? लिया जाए के, तोका सबे का करे के है? साँड़ अस घूमत हा, भाई जानता, हमार मेहरारू घर पढ़ा के आए के होए, तब तक कब छोड़े है ये ना। कसम से तू मेहर गुलाम में रहबे, कसम से तू उतना है। केथा के मेहर गुलाम है, तू ही बतावा यार। अरे यार, गया कहीं घूम टहल ला, ना मिली, कम देख ला जौन है। गलत देख ले, हम सिनारी से जौन है, रोज। तोहरे सब बरे ई आम बात आटे। हाँ। मेहरारू हमार पढ़ावत, तू जानता है, मास्टरानी है। अच्छा, पढ़ावत है। हाँ, तो जब वो बहरे करत या है, तो हमार घर में करे के फर्ज बनत है कि ना, जब हम कुछ बहरे ना करत ही तो। इतवा पर जौन मेहरारू काम मेहरारू करे, आ जौन मनसेधू काम मनसेधू करे, ठीक है? अरे, तो हम ना पढ़े लिखे ही, तो हम ना जाते ही, जब पढ़ावे तो का ऊ पढ़ावे जाती है, तो हम करवा, चौका पसंद करवा तू? अभी तो कहिए करे के रह गया है। अरे यार, मजबूरी में सब करे के पड़त है, इनका समझावा यार। हाँ, वो तो हम जानते ही, पर जौन है। एक तोला काम बहरे ना करता ही, खाली का करता ही? हाँ। गेहूं बोई, गेहूं काटी माड़ी, धान काटी माड़ी, ये सब करत है बस। अब बाद में बेचू लेते है ओका। बेच के पी लेबे। अरे तो का हुआ, दे का, खर्चो तो अपने निकाला भी में, बताबो जिनके है ऐसे सबसे, तू तो इसे भागत आ जाए, किसी मेहरारू बता जाए, तब तो हमारे होई गए। बताओ, बता। वैसे कमाई करते तू। वही करते ही। बेला है ये बात। मारे पूरा दिन बेकार कर दिया, अगर आए होई ना तो आज हमारे जान ले कब रहे ना, और सब तू चलबो के हमरे घरे। हम तो ना जाब भाई। ले, फाट के पहले मुँह दे। चले होई, चले होई, तो का भाई, चलो देखी तो कौन मेहरारू, वही मेहरारू का हम पहली हन, के और का हाँ, तो मेहरारू जाते हैं, तो हम मनसेधू जाते हैं, समझे? हाँ, तो जैसे टेटान है, फिर ऐसे टेटानो रहे, हाँ, ठीक है। हाँ, हाँ, तो देखी तोरे सब नदिया मछली मार जावा जाता है। हाँ, बस वह रह गया, दिन बीत गया, लौटी रहती है, जौने से एक रोटी बन पाई। सुगरू को हो ना पाई, बिना बनाए पाई तो ना है। आय? बता, बता। अलग बिलग हो गया का हमका लागत अलग बिलग ना है भाई, बस मजबूरी या कि पढ़े लिखे ना है। पढ़ी लिखी मेहरिया से जानता है, बहुत बचावे के पड़त है। हाँ, इहो बात सही। काका का तने पढ़ ले, जल बैठ ढूबे लग निकल ले बे। अरे यार, तो इतना ना जानते तब मजी आवत रही। हाँ। तब पढ़ाई के इंटरेस्ट ना दे, लेकिन आज अगर दे होइत ना, तो जोन दिन हमका देखे के पड़ता है, हाँ। वह हम मेहरारू से कराए, तो हम वापस दूसर काम करी। बहुत बर्बाद है करता है। एका? का? हमेशा बुला ले बे। हाँ, तो बुला ले, तो अपने मतलब से जाता तू। इनका करे बुलावे, तब तो सादत रही, कहाँ जाता है, भागना से निकलत हैं। भाग रहा है तो तू इनका मना कर दे, इनका तू हरक दे। अरे तो लड़कियां ना बाप लड़कियां हैं, बर्बाद करते हैं, तू सही कहता हूँ। बात करत है, तू बर्बाद कर दिया, तू बर्बाद हो गया, केहू बर्बाद किया, केहू बर्बाद ना हो। अच्छा, तो का जाता ना कर, चला, जहाँ चलो, चला। हाँ, चला, लेकिन आज चला। घरे तक चल बे। कहाँ गुस्सा, कहाँ उतारता जानते हो, हाँ। देखा देता है। चला, देखी का हाल आज मैं हो, लेकिन तू भागे दिन भाई। भागब ना यार, हम तो है, चला। अहे, पेल देता मैंने अखिया में। अरे, तो तोहका आवे के ना चाहिए, अनहराना हो पछरा, हम तो घूमत आई, अब घूमब ना, इतना बड़ा कटिया ले आई तो। उन्होंने डाल देते हैं हमारे वे। एकदम। अगवा पिछवा कुल लागे यार, कौनो में जाई। यार, तू चला। कच्चा, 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 हाँ। चला। चला। ठीक आदमी छे। ए यार। हाँ। देखा, हे बाबा, देखा, एकदम आग बबूला भया, देखा, मुँह सूलल भया है। हाँ, देखा तो ही यार। कहाँ रहे तोका सब एक ने? हम एका जान ले भाई, पिछड़िया जिन, अब तोहरे सबके हिम्मत से हम चलता हुआ ना, हम अभी लौट के लिए कहा था। चला यार, तू काहे परेशान था? चला यार, चला यार, हम तो ही। चला, आओ। यार, हमारी बहुत डर लागत है यार, अभी जानता है, तो उसी सब काम कही यार। ना कहब तब ना। हम कहत ही, दो तीन झापड़ मार खाबे, उसे तो कुछ होए ना। हाँ, और का? तो कौनो अबे दो तीन झापड़ कम है। एक दिन खा ना पाबे, और का? बस। इससे तो कुछ थोड़ी होए। चार पाँच दिन बहरे सोबे, होई गए। का होए? यार भैया, जैसे कुल साथ देत जाते, ऐसे ना दिया यार। देब। तू सबे समझा दे, हम देब हो, देब, काहे परेशान ना तू। तू कुछ पढ़े लिखे का जान, समझाए, समझिन जाए। ये तो बात है। पढ़े। चला, देखा जाए। बड़ा ना समझते, नहीं जान ले, चला आवा। चला। चला। आवा। ये देखो, अभी घूम कर आ रहे हैं, 2 घंटा हो गया है और जितने सारे लफंगे हैं सबको साथ में लेके आ रहे हैं। चल रहे हैं तो बताते हैं और जितने लोग हैं सबको बताएंगे आज हम। सारे के सारे एकदम बदतमीज हैं, कोई काम तो है नहीं और इनको भी एकदम से खराब कर दे रहे हैं। अभी मेरा बर्तन भी पड़ा हुआ है, चलते हैं तब बताते हैं। कहाँ गए थे तुम? कहाँ गए रहे? गए रहे लकड़ी लावे, चूल्हा में लगावे बरे। ये मछली फंसाने के लिए लेके गए थे ना? का गरमात गया, हमार दोस्त हैं। आप लोग एकदम से लफंगे हो और आके इनको भी लेके जाते हो। तुमको काम नहीं है? तुम्हारे घर वाले मना नहीं करते हैं? का, कतो घूमे गए रहे? पहले ये बताओ, इतना सारा काम था, कौन करेगा ये सब, बताओ? हम नौकरी भी करें, आपको खिलाएं भी, कमा करके लेके आए और तुम ये भी नहीं कर सकते? अरे यार भैया रे, तुम्हीं सब बताओ, कहाँ गए इन्हन? जितने लफंगे थे सब भग गए। अरे तो कम से कम थोड़ थाड़ तुहिन कह देवा करा, एक आध घंटा लेट हो जाए कतो तो। कहाँ गए थे, क्या करने गए थे, बताओ? कटाइए कसाब, हम मर जाब तो फिर करवाओ जितना करावे के होए। काम नहीं कर रहे थे जो आके हम कर लूं। अब तो यार, वह दिन में जाबू, वही कलेक्टर बने स्कूल में, वही छुट्टी पा गया। सुनो मेरी बात, आज के बाद मैं घर में चूल्हा चौका करूंगी, खुद जाके पढ़ाया करो, कमा कर लाया करो, ठीक है? और बच्चों को भी खिलाओ, मुझे भी खिलाओ, ठीक? ये तो करे ना, नहीं तो आज हमका ई दिने न देखे के होता है, अगर पढ़े लिखे होई तो। कहीं जा जन्मावत गया करत ही, हमें तो जानी घर कमो कमो जरूरी है, पूरे गाँव में प्रचार करे। ये जरूरी है तुमको घूमना, बताओ? चला देवी जी, बैठा चुप मार के, हम कह देते ही सब। कहे इतना गुस्सा गया है। पता है, ताला मार के गए थे, जब से आए हैं यहीं बाहर बैठे हैं, क्या करें बताओ, अभी तक पानी भी नहीं पिए हैं। अरे तो अपन बेटा वाला कमरा तो खाली रहा नहीं, जो हमका हाले ना दे तू। दिमाग बहुत लगाते हो तुम। दिमाग लगाए थे। चलो ठीक है, चलकर पूरा काम करो, मैं जा रही हूँ, ठीक है? जा करत ही। धइ दी जाए, माज दी, नहीं तो जान ले, ओकर पारा गरम हो जाए तो भीतरे भीतरे कुटबो करत है। कहाँ गई ने? कहाँ गई? कहाँ गई हो? कहाँ गई हो? ये देखा। मेहरारू जात है। नाम बड़े दर्शन छोटे, ना पृथ्वीपाल भूमि बेसब ना हुआ, देखा था चढ़ के रही मुड़े तो भाग लिया सब जने। पागल करे, बट्टा टला मारा कि फूट फाट गया, क्या करे, मूड खराब है माता। कहाँ के हुआ का बता तू? कहाँ के हिंदुस्तान और पाकिस्तान के बॉर्डर पे जाके लड़ाई करे ना, तो सबको हेर हेर लावता है। बोला था तू। यार, हम थोड़ा सा मत तो करता है तू। अरे तो बता कि जाए, चाहे हुआ तो अकेले पाई था कि चढ़ के सबको नहीं भाग लिया, बता, बता, दिखाई के। एक के दम जब मारे ना, हम लगा। अरे तो बता देता कि जाता ही। एक देहिया में देखत ना तगड़ी रही से। हाँ। कुछ ना, कुछ ना कह पाई। ऐसे दाबो, ऐसे दाबो। ई बतावा, गई कहाँ हो? दाब दे। गई का, गए हैं कपड़ा बदला, अगर अब की आज है तो तुम्हारे भद्र उतार लेंगे। दाब दे तो मुँह मारते हैं, समझे? जा देख ले तो आज में कितनी बड़ी क्षमता है। जवान दब मौके पर मुँह भागिन ले है, भाई क्या यहाँ, यहाँ। ऐसे ना कहा बे, तू जाता है, इनके काम, इन्हीं खातिर कोनो काम बरे ना मन खाते। अब एक लाइन नहीं मारती क्या? मन कमरो का आता है, मन का तो मारी फाड़ गया मुँह। तू सबे कुछ ना कह बकबे, हम जानते हैं, बस तू किथौ लाए ना आया, बस। उमस खाली चढ़ाए रहे कि हाँ, चला, चला, पेंचे में पेंच भरे, तनिक अबे, मऊ। अबे तो तोहरे सबे कहे इतना गुंडइयो करे हम। गुंडइयो तो हमसे पाइप गए तो लइके बा टट्टा। आने से भागत चला, हमसे बट्टा ही लेत रह गए। तो लेत रहे ना करते, अब देखा तो कितना कुटवाई। जा भाई, हाथ जोड़त है, तू सबे केथौ लाने हमका काम करे दिया, ना संझा के खिरोटी न पाऊ। पकड़ा। अरे भाई, अन्हरा गया है इन्हन। का बताई भगवान, पढ़ी लिखी मेहरारू से कभू न बियाह करे, कम से कम सारे अनपढ़ रहत ही, घरे के तो काम करत ही। बतावा, जौन काम उनका करे के, ओका हमका करे के बतावा। आहे दुई मुर्गी 15-15 टाठी में खइहैं, खा खा के सरकाई चली जइहैं पढ़ावे बड़ी मैडम वाली बा यहाँ। चल तो इसे धो धाक धो दे, पूरा मजबूर न करब। के है भाई? अरे, अरे चुप रहा यार। का इज्जतिया लेता है पूरे गौना के मनइवा देखत है। हमरे बाबू मांगत है। अरे तो अरे हम पीटा जाए, तू यहाँ मालूम के लिए माफ लेता बस। अरे यार, दे दे यार, तई बतनो मार के माओ, तई पैंट पैंट बदल के दे दे यार। यार, हम घरे पीटा जाब। अरे, तो इतना इमरजेंसी ना हो, का करी, हम चड्ढी में चली बैठ के बर्तन माजी, नीक लागे? और पानी भर के जगह हम नहा बैठा हाँ, हम लतियावो जाब, हमके हेरत हाँ। 2 मिनट और सबर करा यार, अब तू सबे यार कुछ समझा करा कोनो बात, ये माज के बर्तन तुरंते देत है यार, नहा हो के बदल। बैठा ही, तू जल्दी माजा, न ले तू बताया। हाँ, ठीक है, माज तुरंत देते तो का बस। ठीक है। देखिए, दमार देत है, तनिक फूली उली रहा है। तबे तब इन्हें ले जाबे ने का? यार, मारा जाब हम। हाँ, तो एकदम निघर घट है। अरे यार, तोहरे की तौली के ना संतोष होता है, पुरान पुरान तौली दे यार। मार खा तो। अरे, इतना ना मार खावे, बताए दे, पहिर के बर्तन माजत है, लेकिन जिन कहा यार, इसका अबे तो और बदनामी होए, बर्तन उर्तन माज जिन कहा। इधर ताई पहिने उनका चड्ढी ना झुराना है, उहे झुरवावत आप लपेट के बस। ये मंगनी दे यार, तो तौली। तोहार तो यार कुल से झंझटिन दिखात गया, ना के तोहार आज बाद कबो लेब ना तोसे कपड़ा। हाँ, दे दे बस। एक काम करा, हियाँ आवा। हाँ? बर्तनवा ये मजवा लेते यार। यार, हम बर्तन माजत वही तरह मेहर गुलम्मा ना आए। मेहर गुलम्मा ना आए ना, हो सके पढ़ी लिखी मेहरारू तोरो बियाह हो जाए, तुहूँ के माजे के पड़े, सब सीखे रहा। यार, हम पीटे जा भैया यार, दे दिया। इतना रिरियावा नहीं जा, जितना रिरियात हा। लेके ये प्लेटो तू धो दे, पिलवा हम धो देते ही हैं। हम जाती बाबू को बुला के लाओ, जा। सर, प्रचार कराए काम अजबे नहीं करब, जा आज अगर चाहे पढ़ाइए चाहे ना है, कुल मिला के महू भाग गया परदेस उरदेस, गोड़ हाथ धो लेते, ये सब होई ना। बहुत मार ला, पूरे गांव में कुल बेइज्जती करवा ले है कि फलानवा जौन आटे बर्तन माजत, खाना बनवत है, मेहरारू पढ़ावत है। चमकत लाग पनियो दमारे को। ठीक है, देखा देब, कह देब साफ है, कुछ न करब। ये देखो, बर्तन भी नहीं साफ किए हैं, पता नहीं कहाँ चले गए हैं। आज बर्तन तो नहीं साफ करेंगे, चाहे जो हो जाए, चाहे खाएं या ना खाएं, ऐसे ले जाके फेंक देंगे, हम भी कुछ नहीं करेंगे। कमा कर खिलाएं भी इनको और बर्तन भी साफ करें, इतना कुछ नहीं कर सकते, समझ में नहीं आता इनको। अब जा रहे हैं, फिर कहीं घूमने चले गए हैं, एकदम से दिमाग पागल कर दिए हैं। ये देखो, घर में भी नहीं है, पता नहीं कहाँ निकल गए। इतना इनको आज बोले, फिर भी इनके समझ में नहीं आया। अब ऐसा करते हैं, हम जा रहे हैं अपने मम्मी के घर, अब वहीं से आएंगे पढ़ाने बच्चों को, और उसके बाद ना जितना कमाएंगे मम्मी पापा को देंगे। अब इनसे मतलब नहीं रखेंगे, अब हम जा रहे हैं। एकदम से हमें पागल कर चुके हैं, अब क्या करें, समझाते समझाते हम खुद ही पागल हो गए हैं। अब जा रही हूँ मम्मी के यहाँ। आपको मेरी वीडियो पसंद आई हो तो प्लीज मेरा चैनल सब्सक्राइब कर दें और बेल आइकन को दबाना मत भूलिएगा और वीडियो को लाइक, ज्यादा से ज्यादा शेयर और कमेंट जरूर कीजिएगा।